आज आए तो गेन है परदेस से, चली देखी। आज हम गाड़ी लेके कहन रहा, पहले घरे न जाबे, पहले लेबे गाड़ी। काहे से कि पहले चली भैया से मिली, और भैया देखी भैया मिलिहैं कि ना मिलिहैं। बड़के भैया, पाए लागी। अरे भैया छोटे, अचानक में आयो, का बात है? भैया, हमार मालिक जौन है। हाँ, हाँ, बताओ, का भवा? कुछ नहीं भैया, अरे तनखैया हमें 5 तारीख का दिहिन हमार मालिक। अच्छा, तो हम कहे रहबे किहन। का कहे रहे छोटे? भैया, हम 2 महीना पहले काका से मांगेन रहा गाड़ी। हाँ, तो दिहिन नहीं रहा? भैया, काका तो दे दिहिन, लेकिन जौन है काकी, वही नाही कह दिहिन रहा। अरे अच्छा होई, कह दिहिन होई। नाही भैया, हम कसम खाएन रहा कि हमहू नई गाड़ी लेबे हम नवरात्र मा। अरे अच्छा तो ले लो, कमाए हइये हो। हाँ भैया, कमाए तो हन, और आज हम परदेस से आयन है। तो चलो पहले घरे, अंदर कुछ बैठो और चाय पानी पी लो, तब कहूँ आओ जाओ। नाहीं भैया, हाँ, पहले गाड़ी निकरवाइब। अच्छा, ये बताओ कि कौन गाड़ी लेबे हो? कौन का? अरे, कौनो गाड़ी ले ली, जौन माइलेज देत होए, बढ़िया एवरेज देत होए, बढ़िया मजबूती होए। माइलेज और मजबूती दोनों चाही? हाँ भैया, दोनों चाही। ये बताओ कि कौनो नवरात्रि में कौनो छूट वूट मिल जाए। हम बताई, तू चले जाओ बजाज एजेंसी शोरूम। मने हम अकेले जाई? हाँ, जाओ अकेले और जाए के वहाँ गाड़ी पसंद कर लो, तब हमरे लगे फोन करो। भैया, फोनवा उठाए लिहो, काहे से फोनवा बहुत लेट में उठत है, और हुआँ हम पहुँचबे एजेंसिया पर, तो हम तुम्हें फोन करबे, जौन गाड़ी पसंद आई, और फोनवा उठाए लिहो, बैगिया हम यहाँ धर के जाइत है, तब अइबे, तब घर में प्रवेश करबे, अब हम जाइत है, ठीक है? ठीक है, जस हुई है। जाई देखी जाके कोनो गाड़ी, जानकारी कई के खूब इत्मीनान से गाड़ी देख लिहो और तब हमें फोन कई के बताओ। अब पहुँचो तैसे हुआँ देख लिहो गाड़ी वाड़ी बढ़िया, आगे पीछे फोटो खींच के भेज दिहो, फोटो न भुलायो। बढ़िया, चलो को जाई देखी जाके कोनो नीक गाड़ी। नमस्कार, नमस्कार भैया। हाँ, अरे नहीं, आगे आए हैं अभी, अब हम घरे पहुँचे तो काका हमार जौन है 2 महीना पहले मोटरसाइकिल मांगे नहीं दिहिन रहा, तो है वही के रिस मा गुस्सा में है, आज हम आए हैं, पैसा वैसा रखे हैं, सब आए हैं एजेंसी पे, रोडिया पर है नहीं। हाँ, यहीं कहीं ना तो बाइक रुकवावे आए हैं। ठीक है, ठीक है, तो जाए थे, अब हम फोन करबे, हाँ, देख ली, एक ठो गाड़ी देखे। हाँ, देखे है ना कोनो गाड़ी। ठीक है, फोन रखो, हाँ, पहले गाड़ी पसंद कर ली कोनो। ठीक है, ठीक है, रखो फिर। हाँ भैया, प्लेटिना। इधर है पीछे देखिए। हाँ, का है यह के मतलब सिस्टम? प्लेटिना है, 89,500 में है। रुपया की चिंता ना करो, रुपया तो हमरे पास है। तो ई हमका बताओ कि इहाँ छूट का है? हम काहे से कि हम नवरात्रि में हैं, यही जाके हम 2 महीना से रुके हैं। और आज हम दिल्ली से, हुआँ से डायरेक्ट आने, घरे नहीं गए हैं। डायरेक्ट हम खाली प्लेटिना ले भैया हमारे कहने कि पहले देख के और वहाँ जौन छूट हुआ हमसे पूछ के तो बताओ, फोन करी तो। हमारे मौजूद, आप लीजिए तो। तो ई प्लेटिना का है वहाँ सिस्टम? कुछ छूट वूट बताओ बस। इसमें छूट दीपावली और धनतेरस के मिला के 2100 रुपया की छूट है। अच्छा, अच्छा। बाकी आप गाड़ी लेते हैं तो उस पे और थोड़ा बहुत डिस्काउंट मिल जाएगा। गाड़ी 70-75 की एवरेज देती है। अच्छा। गाड़ी बहुत बेहतर है। बस, बस, यही है ना? हाँ, यही। अच्छा, एक भी गाड़ी और दिखा दो तब फोन पर। ये पल्सर है। पल्सर है? 125 सीसी है। अच्छा, इमन का है छूट? इसमें भी छूट उतनी ही है, 2100 का। अच्छा, 21 के है? जी। अच्छा, और ये? ये सब उतने ही अच्छा, है। ये और कौन नई गाड़ी है बढ़िया? नई गाड़ी आगे है। कहाँ है? वो आगे चल रही है। देखा। ये गाड़ी सीएनजी है। सीएनजी पेट्रोल दोनों है। अच्छा। हाँ, ये गाड़ी अभी लॉन्च होकर नहीं आई है अभी। ये बेहतर गाड़ी है। सीएनजी में चलेगी, पेट्रोल में चलेगी। सीएनजी चलाओगे तो इसमें कम से कम आपको 95 के एवरेज देगी। अच्छा, 95 के। और का है कि प्राइस? प्राइस इसकी है 1,30,999। अरे वाह! और इमन और छूट का है? और छूट तो मिलेगा, बढ़िया छूट मिल जाएगा। कितना का है इमन? लगभग 3000 छूट मिल जाएगा। 3000 रुपये छूट। यही नवरात्रि में है खाली ना, धनतेरस में ही? ठीक। गाड़ी चलो। बहुत बढ़िया। और कहाँ है? उधर है गाड़ी? नहीं, ये गाड़ी है, ये NS 125 CC है। ये भी गाड़ी बहुत बढ़िया गाड़ी है दिखने में। वाह भाई, लाल कलर तो बहुत मस्त कलर है। हाँ, गाड़ी बड़ी मस्त है। भाई, यही ले लिए मन कहा था यार, लेकिन इन्हन का है छूट? नहीं, छूट है 2100 का। 2100 रुपये छूट? जी। अरे वाह यार, बढ़िया है यार, फायदा। तब तो यही लीजिए फिर। हाँ, यही करा दें। एक मिनट, पहले हम भैया से बात कर रहे हैं। ठीक है, लीजिए। फोन आवत है। हेलो, हेलो, यही यार नेटवर्क के प्रॉब्लम, बताओ भैया, फोन है। हेलो, धर, धर। हेलो, हाँ, हाँ छोटे, देखेउ? हाँ, और बढ़िया मा। हाँ, एजेंसिया पर पहुँच गए ना, बजाज वाले पर। हाँ, तो देखेन तो है, प्लेटिना देखेन है, और दुइ तीन गाड़ी और बढ़िया बढ़िया देखेन है। लाल लाल गाड़ी है, सफेद सफेद गाड़ी है, पल्सर है। अच्छा, और बढ़िया? और बढ़िया इधर खड़ी है। नहीं, ये के छूट है? कै पे बताओ रहे हो? इसका? हाँ। 1,33,499। छूट कितना बताओ रहा? छूट? छूट आपको मिल जाएगा लगभग से मान लो 3000 पर। 3000 रुपये छूट पर है। भैया, प्लेटिना है, लाल कलर, बहुत सुंदर गाड़ी ही। पल्सर नहीं है। ओ, अरे पल्सर। हाँ, तो यही तो फोटो खींच ले। ठीक। प्लेटिनो के फोटो खींच ली। हाँ, हम तो गन्ना बेचे रखे हैं ये हम। सस्ती वाली ले लो, प्लेटिनवा ले लो। दुइ दिन बाद हम दिल्ली चले जइहो। और सुनो, अब मंगनी ना दिहो तुहू, जैसे मंगनी पायो नहीं है, मंगनी ना दिहो केहू का, तुम जान लिहो। ठीक है, फोन रखित है। अच्छा, तो देखो, छूट वूट देख लिहो। अच्छा, अब प्लेटिनो देख लिहो, बढ़िया गाड़ी होए। 74,000 की है, इस पे 5,000 आपको डिस्काउंट मिलेगा। हाँ भैया, एक गाड़ी और है, बहुत सुंदर गाड़ी लागत है, देखे में लालच लागत है। एक लाख कितना होता है? 74,000। 1,74,000। बहुत दमदार। 5,000 का डिस्काउंट मिलेगा आपको। और ई पहर भैया बहुत बढ़िया डिस्काउंट है, 5,000 के डिस्काउंट है। हाँ भैया, तो कुछ रुपया अगर आप रखे हो गन्ना वन्ना बेचे, हाँ हम तो गन्ना बेचे रखे हैं ये हम, तो हमारे पास कम है रुपये वही से। ये भी उतने का है। हाँ, तो 1.5 लाख रुपया हमरे पास है और कम से कम 30-40 हजार रुपया और आपके पास है। ऐसे ही 5,000 छूट मिलेगा। अच्छा, एक और है, फोटो खींच ले। हाँ, हाँ, आएगा फोटो, फोटो आएगा। हाँ, ये बढ़िया फोटो है, ये बढ़िया फोटो है। हाँ, और उधर वाला फोटो खींच दो। हाँ, एक और खींचो, एक और खींचो। ठीक। अरे, ये तो और बढ़िया है। ठीक है भैया, फोटो खींच लेना है। ये प्लेटिनो के फोटो खींच लेके आइत है हम, हाँ? हाँ भैया, ये प्लेटिना है। जी, ये रेड कलर है, बहुत अच्छा कलर है। तब तो यार लालच लागत है भैया। प्लेटिना तो है बहुत कम दाम में। हमें का करे के, चलहिन का है, कहूँ साग सब्जी लेके आवे जाए बाजार में, बाकी हम दिल्ली चले जाबे परसों वरसों। लेकिन अब जिद है तो ले लेई, तो कहो तो प्लेटिना में ले लेई, कम पैसा में काम होइ जाई, चलहिन ले हो। और नहीं अगर रिश्तेदारी में देखाओगे भौकाल तो कहो अब नहीं, काका का तो मंगनी ना देबे हम। हाँ, काका हमका नहीं दिहिन है मंगनी तो हमका देबा, छुए ना देबे हमका। ठीक है, फोटो खींच लेते हैं, हाँ, पीछे के पोर्शन से। आगे से, आगे से खींच ली। ठीक, ठीक है, रखो, फिर आई।